गोड़ धरित है जिज्जी। हमहू गोड़ धरित है जिज्जी। खुश रहो ललका दखिनहा, खुश रहो। और बताओ, दूनो जनी हियाँ कैसे आयु भाई? कौनो काम रहा का? हाँ जिज्जी, काम तो रहबे की, तब्बे अइबे किहन है, नहीं वस कहाँ मौका मिलत है आवे के हियाँ। बताओ कौन काम रहा बहिनी? हे जिज्जी, कई दिन से साग खाए के मन कहत रहा, तो मौकवे नहीं पावत रहन, तो आज मौका पाएन तो हम कहन जाई देखी जिज्जी खाली हुए तो बलाई ली, तो जाई तनी खोंट लाई और सजोग बनाई ली, खाई ली मन कहत है तो। हाँ, हाँ जिज्जी, यही नाता हमहू चली आएन, हम कहन हमहू जाई खोंट लाई। हमसे बताई ललका कि जाई त उ का ना है साग खोंटे, तो हम कहन चलो हमहू खोंट लाई। उ सब तो ठीक है, लेकिन दूनो जनी के बूढ़ा देखेन दीपक भैया के बरसिनिया मा लुइया मइया भिड़ी रही साग खोंटे, तब्बो तोहे दूनो जन के घरे साग नहीं बना दादा। ढेर नहीं ले गए रही, थोड़े ले गए रही का, सकपैता उपैता भरे के भा। हे जिज्जी, ले तो गई रहा बूढ़ा हमार, लेकिन खाती हमरे में गावत ही उनके में, तो खोंट के ले गई तो हमरे देवरानी के दे दिही, हमें नाई दिही हुए, सकपैतो भरे के नाई दिही जिज्जी, तब्बे तो हम सोचन जाई आज खोंट ले अपने हाथे। अब इनके बूढ़ा के हमें का पता जिज्जी कि का किही, अपना बनाइन कि इन्हें दिहिन बनाए दादा, हम रोज साग पात तो खाए नहीं पाइत है, एक आध दिन खाए खाए हमें बस, और का करे खाए हमें। हे ललका जिज्जी, हमें सुनाओ ना, हमरे हियाँ साग वाग रोज कोई नहीं खात है। बूढ़ा चली जात ही, खोंट लावत ही, अलग बात ही। ज्यादा रहत है, हम उठाई गाय के दे दी थे, गाय खाई लिए थी। और हमरे हियाँ हफ्ता में 4-5 दिन चाहे बनत है, और रोज रोज नहीं कोई खात। हमें रोज बने तो सरिया उठाई बहा दे मर्दे मूड़े पहिया। हम दादा तुहे नाई कहन है दादा, हम अपने के बतान है कि रोज रोज हम साग वाग नहीं खाए पाइत है, लेकिन अब मने हुए कह दिही से तो हम कहा जाई खोंटी लई हमहू। हाँ, हाँ, दो जन के घरे रोज साग नाई बनत है, हमहू जानित है। अब लड़ो ना दूनो जनी, अब का ना है, चलो खोंटी लाओ, खाई लियो जितना साग खाए के हुए। लड़े भिड़े के जरूरत नाई ही, जेकरे खिया एक रोज बनत है ते एक रोज खाई लियो, जेकरे खिया 4-5 दिन बनत है ते 4-5 दिन खाई लियो, और जेकरे खिया मर्दे थरिया बहावत है ते नाहिन खायो। तब और का जिज्जी, रोज रोज केकरे घर के मर्दे साग खाते हैं? हमरे ही खिया कौनो मेर के 4-5 दिन बन जात है, तो उहो बोले लागत है, कहते कि रोज ना बनावा करो। तब हमार बूढ़ा कहती, रोज रोज कहाँ बनत है, खाई लो बना है जौन चुपचाप। वही हमार बूढ़ा टाइट न पड़े, तो हमरे खिया मर्दे साग ना खाए। हे जिज्जी, हमरे मालिक तो इतना इठोहर नाई है। अब खाली साग बनाई दे तो थोड़े रिसियाबो करथे कि बनाई दीन साग, और वही में चार ठो आलू डार दियो सागे महिया, तो खाई लिए थे आराम से। चाहे जथु साग हुए, खाली उन्हें आलू डार दियो बस, और खाई ले हैं, बड़े शौक से खाई ले हैं, चाहे रोज दियो, कौनो फर्क नहीं उन्हें, लेकिन खाली निछान सगवे न दियो। चाहे मुरई के पाता हुए तो हम चार आलू डार दियो, पेथुआ हुए तो हम चार आलू डार दियो, पालक हुए तो हम चार आलू डार दियो, मेथी ओथी हुए वहू महिया, मतलब चाहे जौन बनाओ उनके हम चार आलू डार दिया करो, होई जावा करे बस। तो वो बड़े खुशी खुशी खाई लेते हैं, सही में बताई थे। राम दे, तनिको न रिसियाए, न भुनभुनाए, तनिको मतलब उन्हें कौनो उ नहीं रहत है कि काहे नहीं यका बनाई, काहे नहीं वका बनाई, जवन बनाई दे तो खाई लेते। तब और का, ऐसे मनई तो चाहबे करी। अंग्रेजी नहीं मारे के चाही कि मैं नहीं नीक लागत, उ नहीं नीक लागत। अरे जौन बने तो खुशी खुशी खाओ। हे जिज्जी, हमरो मालिक एहमे नहीं है कि चौकप जाए तो कुछ इधर उधर के बना रहे तो रिसियाए, चाहे जौन बना रहते वो खाई लिए थे। हाँ, हाँ, सबके मालिक नीक है, लेकिन यहीं खड़ी रहबू तो सगवा खोंट के ना आई। चलो चली देखी कोई खेते महिया है कि नाई है। देखो कहाँ तक जाए के पड़े सागे खरती। हाँ, हाँ जिज्जी, चलो चली देखी, नहीं संझा हो जाई तो मैं ओका आइबे तो बिचारे काटे के रही तो बड़ा देर हो जाई जिज्जी। चलो, तू ही सबे तो बतुआई में बाजी हो, अपने अपने मर्दे खा ला, हम कहाँ बतुआई थे, तू ही सब देर करती हो। नहीं जिज्जी, अब देर ना करबे, चलो।